तो स्वागत है आप लोगन के हमें यूट्यूब चैनल अवधी स्पीकिंग कोर्स मा। तो अवधी स्पीकिंग कोर्स मा आज हम आपका एक कविता सुनावे जा रहे हैं, जौन कविता अवधी मा है। हैं, तो कविता कुछ ई तरह है कि पिंटू बनिया के खत, पिंटू बनिया के खत सुनइन है पुल्लू, पिंटू बनिया के खत सुनइन है पुल्लू, और हमका पंडितवा के नवा जाल देखाइन है पुल्लू, हमका पंडितवा के नवा जाल देखाइन है पुल्लू। अगला है कि मिजाज बिगड़ा रहा निमरी के, मिजाज बिगड़ा रहा निमरी के, मुला मनुहाने, मिजाज बिगड़ा रहा निमरी के, मगर मुला मनुहाने, और फगुआ गइन, फगुआ गइन और डेढ़ लाइन सुनाइन है पुल्लू, फगुआ गइन और डेढ़ लाइन सुनाइन है पुल्लू। अगला है कि उठी विकास की आंधी हमरे गाँव मा, उठी विकास की आंधी और गाँव का घेर लिहिस, उठी विकास की आंधी और गाँव का घेर लिहिस, और पंच प्रधान सब, पंच प्रधान सब बचे रहें, पंच प्रधान सब बचे रहें और गंगा नहाइन है पुल्लू। पंच प्रधान सब बचे रहें और गंगा नहाइन है पुल्लू। अगला है कि पट्टा, पट्टा पाइन, पट्टा पाइन और जमीन सपन रही, पट्टा पाइन जमीन सपन रही। और सांझे बाती किहिन और सांझे दिया बुझाइन है पुल्लू, सांझे बाती किहिन और सांझे दिया बुताइन है पुल्लू। अगला है कि नाक रगड़िन रुपया दइके, नाक रगड़िन रुपया दइके और तब मिला राशन कारड। नाक रगड़िन रुपया दइके तब मिला राशन कारड, और राशन कब्बो न मिला, राशन कब्बो न मिला, उमरिया बिताइन है पुल्लू। राशन कब्बो न मिला और उमरिया बिताइन है पुल्लू। आखिरी है, आखिरी कड़ी है, आखिरी कड़ी है कि और निमरी बेचैन रहें, निमरी बेचैन भएँ जब ई कथा उ जानिन, निमरी बेचैन भएँ जब ई कथा उ जानिन, उनके गुस्सा पा, उनके गुस्सा पा तनिक से मूड़ हिलाइन है पुल्लू, तनिक से मूड़ हिलाइन है पुल्लू। तो दोस्तों, कविता अच्छी लगी हो तो चैनल को सब्सक्राइब करो और बेल के आइकन को दबाओ, ताकि जो भी वीडियो आगे हम बनाएं, आपको उसका नोटिफिकेशन मिलता रहे। तो वीडियो देखे के लिए बहुत बहुत शुक्रिया आप लोगन के।